अरे भइया, अरे नमस्कार। अरे जान ला कि आज बहुत खतरनाक टीम, बहुत खतरनाक खिलाड़ी आए बाटेन, कबड्डी लड़े जात बाटेन है। आ समझ ल पहली टीम, पहली टीम। अरे ई नाम है भइया सुखे की गदही टीम। अबहीं मारब सारे दुई लात। गदहा सारे, कहाँ हथवा लगाया हबे? रेफरी होबा अपने घरे क होबा, समझा? अपने घरे ही रेफरी करा। नहीं जानता ना है भाई। मैं दुई दाईं सटकब ने, हथवा जाए उचरी भाई। ना जानता पहलवान ही पहलवान है, कजनी कितना पहलवानी करे ही। यही कबड्डी में देखत है ना, सटक देवे एक से एक जने। हाउ बंटावा तो बहुत ज्यादा मूड हमार खराब होत बाटे देख के। और हाँ भइया, आ जवन दूसरी टीम बा जानता है, ओकर नाम है काका की पेचिस टीम। का कहे बे? हैं? सारे कहत हैं ससुर पेचिस टीम। रेफरी ये है, रेफरी के नाई रहा, समझे? नाहीं तो ई इज्जत उज्जत एको मिले ना, अबहीं मार के ने, तो बानर बनाई देब, समझे? ई बताओ बे, हमरे टीम का का कहत है, गदही टीम? सारे तोहार खुदई मुँह घोड़ा से बाटई है। चला यहाँ कहा गदही टीम। अरे भइया, अरे गलती होइ गई, दुन्नो टीम से माफी मांगत ही है। अब जाए दे, गलती को माफ करा। चला मैच शुरू किया जाए, यानी कि कबड्डी शुरू किया जाए। हाँ, एक बात बताई दी, पहली टीम टॉस जीत चुकी बा। अरे तो भइया, अरे एक तरफ बाटे है काका की बहुत खतरनाक टीम और दूसरी ओर ए, छिनेरी के काउ खतरनाक बे, हैं? खतरनाक ना ससुर, खतरनाक में से अगर खतर हटाई दे, नाक है नाक सबे, गंदी नलियम जौन छिरकित हम सबे, बहाई देब ऐसे न, बह के चला जइहीं। सरऊ, जेकरे मांस ना न उहउ बोलत बा, ए सरऊ आई यहाँ हमसे भिड़ाई। तोहका नाई देखात बाटई है हमरे शरीरिया में? अरे मांस नान छिया, हड्डिया त बा, हड़वा से मारब, हड़वा से, समझे? अरे ते आओ न बे, वहाँ से कहाँ बफड़त है? आओ तोरे हिम्मत होई ते, आई के होई जाई न, देख ले के, कितना तोरे दम बा। हाँ तो चला होई जाए, आवत ही न अब। ए छिनेरी के, हमका देख के गैन काका कांप, आ ना कांपेन तो देब चाप, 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 चाप। ए तेरी की चाप, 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 चाप। ए छिनेरी के। आवा सारे, एका सारे पकड़, पकड़ सारे के, जाए जिंदे है, सटक देही सारे के। देखे, कहत रहेन है, हमरे शरीर मांस नाई है। सटक देहे ना एक जने के, आ उनकर जवन कोहड़ा से बाटेन, उनकरे ऊपर हमार पहिलन से निगाह रही है, समझे? रुक सारे, हम आवत हई, अब देख तई। आवा यार, तोहरऊ देख ले, तोहरे ऊपर इतना मूड खराब बने, धई के टंगड़िए तोहार फारी डालब। सुन बे सुखवा, तोर मुँह हमेशा चलत रहत है भुकुर भुकुर, उस्तई सारे देखे में लागत है कुकुर, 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 ए, कुकुर, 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 तई कुकुर, तोर खानदान कुकुर। देखा काका, ई मजाक न चले, बताइत ही, सही से बोला छिनारी, मूड खराब हुई जाती, ई सब का है? अगर ऐसे चले न, तो फिर जान ले। पाई गया ना एक लात, इही बेल लगाई रहा तू, समझे? अब हमार तोहार ऐसे नहीं होए, न देख ले। एका के जने के उठाए के फेंकब ने, तो होई जात जाबा सबके उ आन्हर। सब मिलन सारेन के सकल मिलत जैसे बानर, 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 बानर। ए छिनार, बानर, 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 बानर। काका ज्यादा बानर, काका ज्यादा, बहुत बड़ा बंदर। मारब सारे 20 लात, आ गिनब एक्कौ न, समझे?